आए, यही बुलाए रहन का मिले कत्ती, आए नाई, कहाँ रहि गई उ? कब से गोरित है यही पार्क में बैठ के, लेकिन आवत नाई बा, कहाँ रहि गए? अच्छा, जौधिक नाई आवत ही, तौधिक एक ठो गनवे गाय लीत बाटी, तब तक के जाने आई जाए। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। आइ गयू, आइ गई तू, अब आवत हियो। कब से इंतजार करित है यही पार्क में बैठ के, 1 घंटा होइ गए, 1 घंटा होइ गए। मने बताओ, तोहार राह ताकत ताकत हमार आँख फूल गए इतना। अब कब से तुहें हम गोरित है, तोहार पता ही नहीं है। अरे क्या करूं, घर पे मम्मी बोल रही थी कि कहाँ जा रही हो, कहाँ जा रही हो, तो कोई बहाना करके आई हूँ तुमसे मिलने के लिए, और तुम तो ऐसी बात कर रहे हो। चलो अच्छा ठीक है भाई, देर आई दुरुस्त आई, आई तो कम से कम। और कहो हाल चाल बढ़िया बाय? मेरा तो सब ठीक है, आप अपना ही बताओ। का बताई हम आपन, तुहें नाई देखित है तो पागल भय रहित है, देख लीत है तो तनी भर जियरा जुड़ाई जात है। अब का करी, 1 घंटा से बैठ के तुहें पार्क में अगोरित है, गाना गावत गावत हमार मुँह पिराए लाग। अच्छा कल्लू जी, एक बात हमको बताइए, आपकी शादी हो गई है कि नहीं हो गई है, ये हमको बता दीजिए। भैया बाबू लोग, लागत है यका शक होई गे का हमार बियाह होई गे है फुलगेना के संगरी। अरे आज तो करवा चौथ हुए भैया, आज जो तो घरे हम नाई गएन तो फुलगेनवा तो आज हमार कचूमर बनाई देई, लेकिन आज करवा चौथ हुए, आज तो पूजे के चाही, मारी वारी तो हइये नाई। चलो यका बताई दीत है झूठे कि हमार बियाह नाई भय बाय। क्या हो गया उधर, क्या देख के बात कर रहे हो? मैं पूछ रही हूँ कि आपका शादी हो गया कि नहीं हो गया, तो उधर पता नहीं क्या बात कर रहे हो आप। नाई नाई, वो हरिया नाई कुछ बतियावत रहन, ऊ हमार पर्सनल मैटर हुए, ऊ हम वहाँ बतुआए के अपन दिल के बात भैया बाबू लोग से कह के अपन हम दिल के बात बताए दिला उनके लोग के, उन्हों लोग समझ जावे। लेकिन भैया बाबू लोग, आज फुलगेनवा हमसे कहे रही कि चलनी ले आयो, दिया ले आयो और आरती वाला थरिया ले आयो। साला हमारे पार्किंग में बैठा बाटी इनके चक्कर में और लइ नाई गएन है। मेहंदी मंगाए रही और क्रीम उरीम मंगाए रही और कुछ लइ नाई गएन है। हम यहाँ बैठा है, लेकिन अगर यका पता चल के कि हमार बियाह भय बा, तब तो ई हमरहू हाथ से छूट जाई। चलो यका बताए दीत है कि हमार बियाह नाई भय बाय। नाई नाई, हमार बियाह हुआ है नाई भय बाय, जानियो। तब कल्लू जी, आपकी जब शादी नहीं हुई है तो मैं अपने घर पे बात करूं, आप मेरे से ही शादी कर लो। अरे शादी करे कवन बात है, आई गे शादी करे के ही लागे सबे, पहिले प्यार कई जाला, ओकरे बाद तब शादी कई जाला। अरे शादी होइ जाई, काहे टेंशन लिहे हो तुम? बहुत सही, वाह कल्लू वाह, बियाह कयो फुलगेना से, और चक्कर यहाँ तोहार चलत बा। हम जब अपने आइटमों से मिले गए रहन, तब तो हमरे माई दादा गोहरा के लाख हमें पिटवाए रहिन ये। और आज ये हमरे चक्कर में परा है, ये अब हमरे ढुरकुल्ली के चक्कर में परिया है। अब इन्हें हम आज इनके देही में हरदी पोतवाई छोड़ब। चली थई फुलगेना गोहरा के लेके आई थई। आ ये जवन कान के हुए झोटा खोले बैठी ही ना, ये नहु के आज मेहमानी हम बनवाइब। ये हमरे बहुत हमरे पीछे परा रहिन, आज ये मिल गा है, ये रंगे हाथे पकड़ गा है ये। आज चली थई बिना देर करे, चली थई फुलगेना गोहरा के लेके आई, तब बताइत है इन्हें, इनके देही मा आज हरदी पोताई जाई, और ना पोताई के तो हमार नाव बदल दिहैं ढुरकुल्ली से। बहुत देर होइ गएन है, बजारे कहे रहन जाए का, का जानी कहाँ बाटे कल्लू। आज हुए करवा चौथ, हम इनके कत्ती भूखी रहबे। और इनसे कहन जाओ चलनी वलनी ले आओ, कुछ सामान ले आओ, हमार लाली लिपस्टिक ले आओ। इनके पता ही नाई बा कहाँ है। हैया ढुरकुलिया जात बा, लाओ पूछी। हे ढुरकुलिया, हे, हे ढुरकुलिया, हे सुन तो, हे, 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 जल्दी आ, हरिया, हरिया। का भा फुलगेना दीदी, का होइ गए? अरे हरिया आओ पहिले, तब बताई का भय, वहीं से पूछत है, हरिया आओ तब बताइत है, हे जल्दी आओ। का भा फुलगेना दीदी, का गोहरायु है? एक बात तू ढुरकुल्ली बताओ, कहूँ कल्लू के देखे हो तू? देखे हो तो बताई दियो, कहाँ बाटे? वन्हे भेजे रहन, आज करवा चौथ हुए, भेजे रहन कि जाओ बजारी सामान ले आओ, चलनी ले आओ, दिया ले आओ, ओकरे बाद में फल फ्रूट ले आओ, और लाली लिपस्टिक हमार ले आओ, मेहंदी उहंदी ले आओ। उन्हें बजारे भेजे रहन सामान लावे कत्ती, वहीं वह आइन नहीं, कहूँ देखे हो कल्लू के? फुलगेना दीदी, अरे तू नाई जनती वन्हे, वह तो गार्डन में का जानी केसे बतुआत हैं, तो हम कही के जाने तू ही हो, लेकिन हम दौड़ा दौड़ा आएन, हम कहन चली फुलगेना दीदी बुलाई लाई, तब बताई इन्हें। काव कहे रे ढुरकुलिया, काव कहे? केसे बतियावत है गार्डन में बैठी के? और किए बाय, किए बाय, कवन हुए भतार काटी उ बैठी ही? हाँ, चल तो, चले आज बताइत है वन्हे हम। हाँ, चलो, जल्दी चलो, जल्दी चलो, नाहीं भाग जइहैं। आज रंगे हाथे पकड़ के वन्हे खब खून दियो विध से। और बताइए कल्लू जी, तब क्या हाल चाल है आपके? ठीक ठाक हैं? हमको एक ड्रेस चाहिए था, तो आपसे मैं बोली थी कि हमको मार्केट में चलो दिला दो, तो आप बोले कि बाद में दिलाऊंगा, तो आज चलिए दिलवा दीजिए। अरे ड्रेस के कवन बात है, चलो तुहें जवन कहो तवन देवा दी, लाली लिपस्टिक, जींस, जूती, जवन कहो तवन चलो देवा दे हम। तू टेंशन काहे लियो, कल्लू के रहत के टेंशन तू लेबू? अरे तोहरे कत्ती तो जान हाजिर है, अब कपड़ा लत्ता कवन चीज हुए, चलो यही लागे चलो। देखो फुलगेना दीदी, देखो, देखो हो, देखो कहत हैं, चलो तुहें शॉपिंग कराई दी। और तू सामान लावे कत्ती कहे रही, तब कहत रही कि पैसवे नाई बा, पैसवे नाई बा। अब देखो ना, जल्दी से पहुँच चलो, और वह जौन जुल्फिया रखाए ही है ना, पकड़ के इनका उखाड़ लियो और लइके धई के दुई एड़ा मारो, बस वही लागे अब सही होइ जइहैं। सही कहत है ढुरकुलिया, सही कहत है। तै सही कहत रहे कि तू शादी कइके पछताबू, और हम्मे सही में पछताए के परत बाय। यन से हम यन्हे ई मेर के नाई जानत रहन। अब जौधिक बियाह नाई भय रहा, तौधिक लट्टू के नाई ना आगे पीछे, आगे पीछे, चाहे जहाँ खेते जात रहन तौ, सहादा आने जात रहन तौ, घास काटे आने जाई तौ, भैंस चरावे जाई तौ, गोबर पाथे जाई तौ, हरदम पीछे पीछे लाग रहत रहिन। अब देखो, अब छोड़ छोड़ के हरदम भागा रहत हैं और दूसरे के संगरी बतुआत हैं। ये रुकाओ, इन्हें बताइत है हम। चलो फुलगेना दीदी, चलो जल्दी आगे बढ़ो। रुक जा ढुरकुलिया, रुक जा, और देख ली काव काव बतुआत हैं ये, तब बताइत है इन्हें। भैया बाबू, कही तो दिहन है या का चलो शॉपिंगिया कराई दियो, लेकिन पैसवा तो हइये नाई बाय। पैसा दिहे रही फुलगेनवा सामान लावे कत्ती, और इन्हें अगर देवाई दिया बाय सामान, तो फुलगेनवा कत्ती काव लइके जाबे, अउ आज करवा चौथियो हुए। तो टरकाई दी थे, इन्हें बादे में इन्हें देवाई दिया बाय। ऐसन है ना, आज हुए करवा चौथ, और आज के करवा चौथ के दिन कुल मार्केट बा बंद, तो अगले दाई तुहें लइके चलब, समोसा वमोसा कुल खवाइब, जलेबी उलेबी तुहें कुल खवाइब, चाट चाउमीन कुल खियाइब, और ऐसे शॉपिंग कराई देबे, ठीक बा? जाओ कल्लू जी, मैं आपसे नहीं बात करूंगी। जब आप मैं बोलती हूँ कि चलो शॉपिंग करा दो, ये खिला दो, वो खिला दो, तब कुछ ना कुछ बहाना आप कर देते हैं। अरे नाही, ऐसन बात नाई है, बहाना नाई करी थई, लेकिन अगले दाई लेके चलब तुहें मार्केट पूरा घुमाई दे बढ़िया से और शॉपिंग वॉपिंग कराई दे, तू टेंशन ना लियो। रुको भतार काटो, तू हो किए? हो देखो, हमरे आदमी के छकाए के ये हो जात ही शॉपिंग करे भतार काटो, किए हो, हो तू किए हो? अरे बाप रे बाप, ई तो फुलगेनवा आइ गया, अब तो हमार भांडा फूट जाई, अब तो हम पीटी हो जाबे। आप कौन हैं और मैं इनसे बात कर रही हूँ तो आपको क्यों दर्द हो रहा है? अरे भतार काटो, तू हो किए? अउ ऊ हमार पति हुए, जानेउ कि नाई जानेउ तू? भतार काटो, हो देखो, हमरे हंसता खेलता जिंदगी में आग लगावे आई ही है। आपके पति कैसे हो गए, जब ये बोल रहे हैं कि हमारी शादी नहीं हुई है? अरे बाप रे बाप, आज तो बझाए दीस, आज पिटवा के छोड़ी। और तुहसे कहे रहन कि जा कुल सामान ले आओ, आज करवा चौथ हुए, हम भूखी रहबे, तो तू आके यहाँ गार्डन में यहाँ से भतार काटो से बतुआत हौ, किए हुए? अरे तो जियब तो हमार दुश्वार तू करे ही हो, हम जात रहन समनवे लावे, लेकिन तू जियब हमार दुश्वार कइ दिहे हो। हम कट के जाब, मर जाब, धंस जाब, बुड़ जाब, मर जाब। जब से बियाह करेन तब से हम परेशान होइ गए। हम कही तो हमार सेवा करबू तू, हमरे माई के सेवा करबू, तू हमही सेवा करवावत हू। रोज सुबेरे उठी, बर्तन माजी, कपड़ा धोई, झाड़ू बहारू करी, हम कचाई गए हैं यह जिंदगी से। साला नाई बियाह करे रहे तबे ठीक रहेन, यार वार घूमत रहेन, खाए पिए के मिलत रहा, कौनो टेंशन नाई रहा। जब से बियाह कइले न तब से साला जिंदगी हमार नरक होइ गा है। कल्लू जी, ये कौन है? यहाँ से इसको भगाइए। अरे कुछ ना बोल, कुछ ना बोले, फूलन देवी हुए, जान ले गई, नहीं तो निकल ले यहाँ से तय। हे, हे, रुको, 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 भतार काटो, तू जात कहाँ ही? रुको। अब समझ में आए भतार काटो हम किए होई, अब समझ में आए। और तू तो घरा चलो, तब तुहें हम बताइत है। अरे बचाइए कल्लू जी, बचाइए, नहीं तो ये औरत मार डालेगी, छोड़ेगी नहीं, बचाइए। हे फुलगेना हे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, जाए दियो। अरे वे ऐसा आ कहीं बैठ के बतुआत रही। आई ढुरकुलिया, अरे सारे ढुरकुलिया तहीं गए है, आग लगाए है। और तू अपने आदत से बाज नाई अइबो ना, हाँ? तू अपने आदत से बाज ना अइबो। आज तो हम सोचे रहे कि तुहें कुछ नाई कहबे, करवा चौथ हुए, आज तोहर पूजा करबे, लेकिन तू अपने आदत से बाज नाई अइबो। हमार दादा माई बियाह कई के तोहरे घरे ना मारिन, हमार जिंदगी नाश कई दिहिन। हाँ, मारे हमें तू भूज के बहाए दिहो। जौधी नाई बियाह भय रहा, त खप गाना गावत रहे, हमरे आगे पीछे लट्टू बन के घूमत रहे। अब कचाई गयो तू हमसे, कचाई गयो दुइये महीना में। भैया बाबू लोग, का अब कही हम तोहसे और का कही अपने आप से। ये पे तो हमें एक ठो गाना याद आवत बा, का तो तोहरे लोग के सुनाई देई। अरे शादी करके फंस गए यार, अच्छा खासा था कुंवारा। अरे जो खाए पछताए, जो न खाए वो ललचाए। दूर से मीठा लगता है ये कड़वा लड्डू प्यारा, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। अच्छा जाओ, जाओ बजारे से कुछ सामान वामान लेके आओ। और आज करवा चौथ हुआ तो तुम्हें कुछ कहब नहीं, लेकिन बिहान से बर्तन वर्तन कुल माज के, ओकरे बाद में कुल झाड़ू पोछा कई के, भैंस वैंस के खियाए पियाए के, कुल खाना दाना बनाए के, और कुल करे के बाद में, और तब आए के हमार गोड़ दबायो। जाओ। जाइत है सरकार, जाइत है सामान वामान लइके तो वही परी। साला डिसीजन में हमार गलत होई गए।